जीजी, ए जीजी, अरे हे जीजी, जीजी हो। हाँ? का है रे देखनई, का भय, का भय? जा हमार जीजी, यही जुनिया तू खर्राटा मारे लागो, का जनी केतनी थकी मानी रहत ही हरदम। हैं, नहीं तो दिनों में सोत रहत ही खर्राटा मार के, और सझैया भइस नाई कि खाई नाई कि खर्राटा मारे लागत ही। मनसेधू एकदम ठहर गया है। अब्बे भतार काटा नहीं के ना, अब्बे तू का हम लतियावे लागब का जान लो। हम तो डराए गए, हम सोचन का होई गवा, जैसे रंची का आँख लाग वैसे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी चिल्लाए लागी। का भाई हमार माई, का भाई? दिन मा जैसे वल्ला बैठा, वैसे कहूँ बूढ़ा बलावे लगिहें, त कहूँ गेदहरे चिल्ला पोंय मचइहें। आ जब सुकून के नींद रिंची के आवे लागत, त यहाँ हमार माई या भौजी बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे लगिहें। का भाई? हे जिज्जी, एक ठी बात कही। काव कहवैया हऊ माई, काव कहा? तुहूँ का दिन भर टाइम नाय मिलत है, एक ठी बात कहे का, दुई ठी बात कहे का। का भाई, काव कहबे यहाँ, बताओ। हे जीजी, जवन डँड़वा पर वाला अमवा का पेड़वा है, जवन सझौवा में बाटे, ललका के, हैं, आ पुरबहव के, वह वाले पेड़वा के बतिया करत ही जीजी। आज हम गए रहे हैं वहरे घूमे टहरे जीजी, तवन देख्या जीजी, एकदम यह जान ले अबहिन कचखौरे बाटे अचरवा बनावे का। यह जान लो जीजी, बहुत लदाया है, बहुत। हम तो सोचे रहे जीजी कि अबकी बेरिया फरा नाय बा सही से, और जवन फरा हुए तवन गेद गेदहरे झपोट डारे हुइहें, लेकिन जीजी अबहीं वैसे लदा फंदाया है। हम तो कहत ही जीजी वका तूर डारो, आ तूर के अचार बनाए के धई दियो जीजी, जानती हो, हैं, नाही तो हर सीजन बराबर नाय रहा जीजी, बनाए के दुई चार छह डब्बा धई दियो जीजी, ना हुए तो उहे सोच सोच हमरे नींद नहीं आवत बा। सोचत हई कि कहि दी ललका जिज्जी से कि चलो बाँट लिए, फिर सोचत हई पहिले थोड़ बहुत तूर के लाए के धइ लिए अपने घरे, फिर अपन बँटबे करिहें। हाँ रे दखिनाही, बतिया तो खैर सही कहत हईस तैं, लेकिन जानत हई साझे के आटे अब्बे चली तूरे, आ केहू आके चुंगली भिड़ाई दिए तो झगड़ा लड़ाई हुए, अच्छा नहीं लागे, तो ऐसे अच्छा बताए दिए आ चले सब जनी आपन तूर तार के अधिया अधिया बाँट लिए। जा हमार जिज्जी, जब छुट्टी भई रहा गेदहरन का लइके हम चली गए रहे नैहरे, तू चली गए रहू बूढ़ा के नैहरे। बूढ़ा कहूँ बहिरियात नाय रही हैं। अब गेद गेदहरे सब अपने ननियौरे, त जिज्जी का उनके समन दुइयो चार बोरिया न खाए हुइयाँ, आधी बहु खाए तरीका से आइसी, आखिर के बीन बीन खात रहा है, त का लड़िहें? अब एक आध बोरिया अगर अपन ही समन तूर के खाए लियब, त ओमे लड़े वाली कौन बात कही है? बतिया तो तै खैर सही कहत हईस दखिनैया, लेकिन जानत हईस, अब्बे मूड़े आए, लड़ाई झगड़ा हुए लागे, तो चोरी चमारी लागे। इहे कहिहें कि सझौरा वाला चीज, अउ आपन काव कहथिन इनके दोनों जनी तूरत ही हैं, अउ हमरे सबन से कहबो नहीं करी एक्को आखर। तो एक काम करे, एक आखर कह दिए, तुरिहें तो तुरिहें, नहीं तो फिर तूर लिया। हे जीजी, जानत हई हो, चला जाए सुबेरे अउ तूरा जाए, अगर ये आए गई तब कह दिया जाए कि देखो हम तो तूरत है, एमन चोरी चमारी वाली कौनो बात नहीं है, ठीक है? आ तूरत है, आ तोहरे सन के बलबूत हुए तो तूरत जाओ, बँटवावत जाओ। अब अगर नहीं देखिन तो जितना तूरा जाए उतना लइके आवा जाए, भाई हम का जानी। जब इकट्ठा सब जने मिलिहें तब अपन तुरिहें तो मन बँटवारा होए जीजी। अब नाही तो सौम सीधी बात जिज्जी कि आपन आन्ही बउखा में अतना अतना आम तोहरे सन बीन के खात गयत, का हम 2-4-6 किलो अचारो भरे के न तूरी? अबहिन तो पेड़वा में सब फरे है। अच्छा चला ठीक है माई, सुबेरे के सुबेरे देखा जाए, अबहिन सोवे दियो, ठीक है? नींद से भर के हमरे तैन कुछ होत नहीं, अबहिन सोए जाओ। जा हमार जीजी, जब कौनो हम बतिया करी थी लायकदार घरा वाली, तब तोहरे निदिये चाँपे रहत है। हाँ, नहीं तब जैसे लागत है कि हमरे ले बाटे। अरे त माई, अचरवा त तोहरे ले बाटे, उ त हमका पता है। अब की बार तोहरे नैहरे पहुँचा ना है ना दुई डब्बा अचार, नाहीं दू दू डिब्बा अचार पहुँचा 4-4 किलो के। जतना बनाई थी आधा अचार तोहरे नैहरे पहुँचत है, त तू का फिकर रहबे करे। कह दहु ना जीजी दोगलापन वाली बात, इहे बात हमका अच्छा नाहीं लागत है। मने बतावा, अपने नैहरवा दी थी तो केकर नौआ हुआ था? तोहरे नौआ तो हुआ था। इहे तो कहित बड़की जिज्जी बनाए के हमरे दिहे यहाँ तो का। हमार माई टोला मोहल्ला बाँटा थी, सबका दिया थी, कहा थी हमरे बहिनी के जठान दिहे यहाँ। आखिर तोहरे तो नौआ हुआ था, और फिर हमार नैहरवा तोहर नैहरवा बाँटा है जिज्जी, हैं? अच्छा, अच्छा, चलो ठीक है, ठीक है, चलो सुबेरे, अब सुबेरे देखा जाए, अबहिन सूते दियो। अच्छा सूत जाओ जिज्जी, लेकिन अधियरे उठ जाओ, जानती है जिज्जी। अरे सूत जाई दे मन लूट जाई दे, आज चमड़ी से दमड़ी छूट जाए दे, सुत जाए दे, मन रूठ जाए दे। खटिया पड़तै इनके मुँह बोलै लागत है, फटरमन खान फुफुआए लागत ही। अरे तो एक एक थरिया भात पेलिहें तो नकुना बोलबै करे। हाँ? का करे के है, नकुना बोले चाहे बोले मुँह। हे बहिनी, सही बताई ना, तो आज जब से डड़ौना पर से आ है, तब से हमरे नींद नहीं आवत है। इहे जान ले एक ठी बेचैनी अस घेरे है। सोचत तो रहे हैं तूर के एक बोरिया आम अपने नैहरन पहुँचाए दी। हमरे भौजइयन के कुल गेदहरवे यहाँ न हुए, भूसन धई के पकाए पकाए खाए ढरतिन। लेकिन बहिनी जानत हो, ई काम हमरे बस के अकेल है नहीं। जब तक ई हथिया हमार साथ न दे ना, तब तक होइ नाय सकत है ई काम। तो यही बदे बतावे पड़त हर एक बतिया। चली एक काम करी बहिनी, औंघाई तो वैसे नहीं लागे हमरे, चल के एक आध ठी बोरिया ओरिया हेर ली। ये हथिया सोवत हैं, सोए लिए। हो सैया छुट्टी लेके आवा ताड़े घरवा, आज टेलीफोन आइल बा। सैया छुट्टी लेके आवा ताड़े घरवा, आज टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा। सैया छुट्टी लेके आवा ताड़े घरवा, आजो टेलीफोन आइल बा। हमरे बलमुआ के बारी उमरिया, हमरे बलमुआ के बारी उमरिया, कभो करे प्यार, कभो करे दुर्गतिया। सैया छुट्टी लेके आवा ताड़े घरवा, आजो टेलीफोन आइल बा। जिज्जी, ए जिज्जी, बड़की जिज्जी हो, ए जिज्जी। अरे उठतिउ नाय जिज्जी, हमका लागत है तू भुलाए जात हो सौते सौते में। चले के ना है का तू कामवा तूरे? अब्बे उहे दुपहरिया उठबू त चलबी, हैं, नहीं तो जब जनबू कि गाँव दियस के सब मनई घूमत टहरत हैं, केहू जाए के चुगली न कई दे। ए जिज्जी, जिज्जी। बहिनी कहे के नाय चाही ना, जब अपने गर्ज नाय रहत कौनो त ई मोटकी बहुत चिरौरी करवावत है, लेकिन का करी, हैं? गर्ज पड़े पे ना कुकुरो के मुँह चाटे के पड़त है। का कहू भतार काटो, का कहू, का कहें जिज्जी? हैं, मने का कहब हम अपने बड़की जिज्जी का? इतनी जल्दी गुस्सा होइ जात हिन हमार बड़की जिज्जी। हे, उहे कुकुरा आए रहा जिज्जी, हल गए रहा है अपने किचनवा में। उहे कहन कि भगावत रहे, भागत नाहीं रहा है, त चुचकारन तब जाए के भागिस जिज्जी। हो भला हमार इतनी बड़ी हिम्मत, अपने बड़की जिज्जी का हम कुछ कहि सकी थी? अरे भतार काटा, उ तो हम जानी थी, तो काव कहि सकत हो, काव नहीं कहि सकत हो। अपने गर्ज पड़े पे ना बड़की जिज्जी के पछुआड़ा चाट लियो। आ जब बड़की जिज्जी कुछ कहि देइहैं ना, तो ठेंघा देखाए के निकर जा बगल से। आवा चला माई, रात भर जवन सूते ना आए हऊ, ना हमका सूते दिहे हऊ ढंग से। चलो बनाए दी अचार, पहुँचाए दियो अपने नैहरे तू। हाँ, आवा चलो, चलो हमार जिज्जी, चलो। अरे परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुमको दिल दे दिया, सब कहते हैं मैंने तुमको दिल दे दिया। अरे परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, बड़ा निक लागे सैया, बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। हमार बाटी मम्मी तोहार लगे सासु, हमार है मम्मी तोहार लगे सासु, तोहार लगे सासु पिया, तोहार लगे सासु। ललनवा के नानी लगे बड़ा निक लागे, ललनवा के नानी लगे बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। अरे चोरी के आम या आम के अचार हो, चोरी के आम औ आम के अचार हो, अचरवई में दहिया बड़ा निक लागे, अचरवई में दहिया बड़ा निक लागे। सझुआ के आम पिया बड़ा निक लागे, यार सझुआ के आम पिया बड़ा निक लागे। अरे का हो बड़की जिज्जी, एक बार अगर कहि दिए होतू घरा, त का अमवा तूरे हम ना आइत? आय कि हमका अचरवा नाय चाही। आज बदे एतना दिन तक लखात हई, हम लखात हई कि जब कहिहें तब तूर जाए। हम एक भी आम ना लइके गए कि एक गुठली अपने गेद गेदहरन के चटाए दिए होई। आ हियाँ बैठी तोहरे दुनो जनी अचार बनावत अहा तूर तूर के। बस ललका बोलियो ना, नाव न लिहियो, ठीक है कि एक्कौ आम नाय तूरे हो। एतना आँधी बौखा है, आखिर तू नाय बीनू कि पुरबहौ नाय बीनी, के नाय बीनिस कि चटकीला नाय बीन के लइके गइन, हम सबही एक्कौ आखर बोले आए हैं आम का ताइन। अब आज जब हम पंचा तूर लिहे हई चार ठू आम, आए इहे अचार बनावे बदे, त तू लड़े आए हऊ। सुना जीजी, आन्ही बौखा हमका नाय पता, हम अपने गेदहरन के हमरे भैरा छुट्टी, हमहू गए रहे नैहरे, ठीक है, त हमका आँधी बौखा से नाय मतलब है। चटकीला जाने और पुरबहौ जाने। लौ रही बात सझिया का, त हमार हिस्सा हुआ था, त हमका दियो। एतना मेहनत से तूरे है आम, यम्मन से ना दियब। अगर तुहका तूरे के बा, त तूर लियो। अबहिन कुल पेड़े में लदा है आम। ई त होइगे चोरी, ऊपर से सीना जोरी। ऐसे ही जब करे के है, त फिर ठीक है। अब एक्को पेड़े में आमो न बचे। अपने गेदहरन के हम बला के लइके आवत हई, अब कुल आम हम तूर डारब। ऐसे कैसे कुल आम तूर डारबी? और केहू के ना हिस्सा लागत है, तुहिन कुल आम तूर डारबी? ऐसे कैसे सब तूर डारबू? तू त जुल्फाव बोलियो ना, बोलियो ना। अबहीं परसों एक झोरा आम भर के लइके गई है तूर के, हैं? आ तोको आए हो हियाँ कबुअधन छाँटे। कहिया तू देख लियो हमका एक झोरा आम तूरत? हम त हियाँ देखाबो नहीं करी थी। अबहिन हम काल्ह त हियाँ बगिया में आए हैं, तू कहती है एक झोरा आम हम तूर के लइके गए हैं। झूठ बोलत यह। अबहीं परसों ही अपने भैया के बलाए रहो, रोडे पे खड़ा रहे है, बड़ा कझोरा में भर के दियो है तूर के आम। अब कहत यह कि हम कहियो हियाँ अइबे नाय करी थी। अरे हम कहो नैहरे के बात यह, भाई के बलाए हैं, दिए तहाँ दे दे, एक लफ्ज नहीं बोले। आ तू लड़े आया है हमसे। जात है, अब्बे हम चटकिलियो के बला के लइके आई थी, पुरबाही के बला के लइके आई थी, आजे सब खतम होइ जाए आम। हाँ, बतावा ले बहिनी लोग, सझिया के आम अकेले अकेले खाए के चाही। या जीजी, एक काम करो, जितना आम है सब समकिया बटोर लेके चलो साइड धरो, ताकि अब की तूर जाए जवन वहू में बटा हिस्सा। हाँ हमार माई, हमसे झूठ बोल बोल के अबहिन हमका लड़ावे चाहत है, तो उसे कहें एक आखर कुल्हिन से कह दियो, लेकिन तोहरे समझ में ना आया, तोहरे चक्कर में हमहू कुल से लड़ाई झगड़ा भई रहत है। ई सब छोड़ो जीजी, चलो पहले सब आम साइड रखो। ई सब तो जौआल लाग रहत है परिवार में। ठीक है जीजी, ई सब जौआल बहुत देखे है नैहरे। हाँ, एकरे कुल के चक्कर में नहीं पड़ो। आओ चलो जीजी, चलो सब आम साइड करो बटोर के। आगे की वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब, शेयर, कमेंट करें।